ए झिनकुआ क माई, झिनकुआ क माई, कहाँ है रे? या मोटकी, मोटकी रे, कहाँ मरि गए? जल्दी आओ। कौन अरियात हो, हैं? कौन अरियात हो झूठ है? काम न काज के, दुश्मन अनाज के। एक थरिया पेल लेबो, दिन भर यहर वहर घूमबो, और कौनो काम तुहे नाहीं नजर आवत है। और तौने ऊपर से आके घरे नरियाबो, मटकी भैंसिया करबो। ना, ई बताओ तू रहिउ कहाँ, हैं? कब से यहाँ गोहराइत तुहे, तोहार पता लता नाहीं रहत है। दिन भर इनके घरे वनके घरे छुछुआबू, दीदी बहिनी बैठी रहबू। हाँ, हाँ, हम्मे तो बड़ा फुर्सत रहत है ना इनके घरे वनके घरे जाए के। गद्दा गलैचा नाहीं लगवाए हो, बैठ के आराम करी थई। ये काम नाहीं बिलगाई, कह रहन जाओ हरियरा काटी लाओ, भैंस ऐसे खूंटा परी ही। और वका कुल नाहीं देखात है। भैंसी के चलावत रहेन, बर्तन माजेन, खाना बनाएन, कपड़ा लत्ता कुल धोएन, कुल काम करी थई। और तुहे छुछुआब नजर आई था, हम घूमे टहरे जाई थई, नहीं दीदी बहिनी के लगे जाई, जैसे तू रोज चौराहा जात हो, इनसे वनसे मिलत हो, ओकरे में वहाँ से मौका पावत हो तो चल दियत हो उनसे मिले। चल आओ जल्दी, जो बनाए बनाए लाओ जल्दी, खाई और हम जाई। अबहीं कुछ नहीं बना बना बा, जाने हो? बस खाली एक थरिया खाई लियो और जाई। कहाँ जाए खाए? कहीं हरियरा लेके आओ, का नहीं बिलगात बा? उतना कुल गोबर धरा बा, उ नहीं भावे का है। और कहाँ जाए बा तुहे? कहाँ जाए बा, बताओ पहले हमें। अरे सुखे संगरी हम जाए खा बजारे, मैं एक जने बोलाए बाटे, काम बा। सुखे के संगरी बजारे जाए है, एक जने बोलाए हैं कि जनी बोलाए हैं? हैं? तू हमें सिखावत हौ? दिमाग हमार ज्यादा खराब ना कर मोटकी, जान ले, दिमाग हमार खराब ना कर। जाओ खाना लेके आओ, खाई और हम जाई, और ज्यादा दिमाग ना लगाओ, नहीं तो आज तोरे ऊपर मुंगरिया गिरी। और ई बताओ पहले, हमरे थैलिया में 100 ठो रुपया धरा रहा, उ पैसवा के निकारिस है, पैसवा के निकारिस है, बताओ जल्दी बताओ, बताओ ना यार, तोहरे ऊपर मुंगरिया गिरी मोटकाई हो, जान लियो। हाय रे बाप, हाय रे दादा, कुल कुल काम करत करत हमारी हालत खराब होइ जात बा। दहिजरू के पूत ये इनके 100 ठो रुपया कान के निकालिस, हम का जानी तार 100 रुपया के निकालिस, कहूँ खर्चा पानी करे होबो, नहीं तो कहूँ पुरबा काती लाली लिपस्टिक खरीद के लाए बा, दहिजरू के पूत हम पैसा तोहार निकारब, हम का करब पैसा? हाय रे बाप, अबहीं तक तो कमवे करत करत मरी जात रहे, अब तो चोरियो के इल्जाम लागे लाग दादा। सही सही बताई दियो, सही सही बताई दियो मोटका, नाई तो आज अब मुंगरी तोहरे ऊपर गिरी। हमार पैसा किया निकारिस है, किया निकारिस है, सही सही बताई दियो। आज मूड खराब बा एकदम। हाँ, तू बताई दियो हम्मे सही सही किया निकारिस है, नाई तो तोहरे ऊपर आज मुंगरी गिरी, जान लियो। अरे झिनकू क बप्पा, रामो राम बताई थई, हम तोहार कसम खाए कही थई, हम तोहार थैली नाई छुइए ना दादा, हम नाई निकारे ना, हम्मे का मालूम कि तू 100 रुपया धरे हो कि 500 रुपया धरे हो, हम्मे नाई मालूम के निकारिस, के नाई निकारिस। हम तो कामे बाझी रहन, खेते से आयन है, सानी भूसा करेन है, बर्तन माजन, कपड़ा धोएन, चौका बर्तन करेन, खाना बनाए धरेन, अब ओकरे बाद में हम नाई पैसा तोहार निकारेन है, रामो राम बताई थई। तब तू नाई पैसवा निकारियो, तब किए निकारिस मोटका, किए निकारिस? बताओ हम्मे, किए निकारिस? घर में और तो केउ आए नाई रहा, आए, और तो केउ आए नाई रहा, किए पैसवा निकारिस है? बताओ जल्दी बताओ, बताओ नाई, रुकी जा, हम तोका मुंगरी लइके आई थे, तोका का तित्ता बा, ऐसा नाई ते बोलबे, ऐसा नाई बोलबे, रुकी जा, हम लइके आई थे, तब बताई थे तुहे हम मोटका। भैया बाबू लोग, गा दहिजरा के पूत मुंगरिया ने। बताओ, हम 100 रुपया चोरइबे नाई करेन, ना हम एकर थैली टुअवे गएन, दहिजरा के पूत झूठे चोरी के इल्जाम लगावत बाय। या बहिनी, कलुआ आए रहा घरा में, उ है तो नाई निकारिस है। अरे, उ निकारे होत तो हमें बताए होत, लेकिन नाई, नाई, कलुआ तो ऐसा नाई करी, लेकिन कवन भतार काटी आके निकाल के लइके गई? अब इल्जाम हमरे ऊपर लागत बाय। अब बताओ मोटकी, बताई दे सही सही के पैसवा लिहिस है, बताई दे। बहुत तुन ललका दखिनहिया के घरे जात ही, यहर वहर के बात करत ही। बताओ आज सही सही बताओ, रुपयवा के निकारिस हमरे थैलिया में से? सही सही बताई दे, सही सही बताओ ना, यार तोरे ऊपर ही मुंगरी गिरी, गिरी तोरे ऊपर मुंगरी, जान ले मोटकी। कवन कसम खाए कही झिनकू क बप्पा कि हम नाई पैसवा लिहन है, तोरे विश्वासवा काहे नाई परत बाय? हम का करब तोहार 100 रुपया निकाल के? बताओ मोटकी, बताओ, बताओ जल्दी बताओ, के निकारिस है पैसवा ना, या तोहार हम मुड़वड़वा फोड़ डारब मोटका। बताओ, बताओ जल्दी। अरे ज्यादा गोहार लागा, बचाई ले दादा, मार डारी बनवरिया दहिजरा का पुतवा। कर खटिया निकरे का भगवती माई लूट के लइके जा रे, ललका दखिनहा बहिनी के हो, बचाई ले नाई मार डारी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, बड़की जिज्जी के मुंगरी लइके कूटत है। आ छोड़ दे, छोड़ दे, छबड़े जने, छोड़ दो, छोड़ दो, नाहीं बहुत बुरा हो जाई, छोड़ दो। बाप रे बाप, मने कौन ऐसा बेजाह कइ दिही जौन तू उन्हें मुंगरी लइके मारत हौ? हाँ, छोड़ दो, छोड़ दो। ई काम नीक नाई हुए बड़े जने। मने बताओ, तोहे मुंगरी लइके मारे चाही? हाँ, कौन गलती कइ दिही बड़की जिज्जी? आइ गयू, आइ गयू बड़की जिज्जी के वकील दूनो जनी, हाँ? आइ गयू तोहरी लोग। इन्हें आज केउ नाहीं बचाए पाई, बनवारी के प्रकोप से इन्हें आज केउ नाहीं बचाए पाई मोटका का। हमार 100 रुपया ये निकारे ही और ओकरे बाद में बतावत नाहीं ही, बतावत नाहीं ही, बहुत जरूरी काम बा हम्मे। हाँ। अउआ परे जाए, धुआं फुटे, सुलगा परे। 100 रुपया कत्ती मने तू मारी डरबो का? बताई दो बड़की जिज्जी, के लिहे बा, के लिहे बा, बताइ नाहीं देतिउ? अरे बहिनी ललका दखिनहा, रामो राम बताइत है, हम नाई जानित 100 रुपयवा के लिहिस है। ई दहिजरा का पूत अउते मारे लाग है, हम्मे पता नाई 100 रुपयवा कहाँ धरे रहा, कहाँ नाई धरे रहा। देखो बड़े जने, अगर बड़की जिज्जी लिहे होती तब बताई देती, जब उन्हें नाई पता बा तब का करे? आपन थैलिया टोवे चाही, देखे चाही कि कहाँ धरेन, कहाँ नाई धरेन। अब आउते पहिले बड़की जिज्जी के मारे लागे तू। ई तो नीक काम नाई करे हो बड़े जने, जानी लियो। हाय रे बाप, बड़की अम्मा का काहे मारत हो बड़के बप्पा? कल्लू, हमार 100 रुपया हेराइ गए बाय। हाँ, और यह मोटकी निकारे बाय, और बतावत नाई बाय। आज इन्हें हम छोड़ब नाई, मारी ही डारब इन्हें मोटका के आज हम। बड़के बप्पा, लेकिन 100 रुपया तो पुरबा के दे के आ रहे हो। बताई दी बड़की अम्मा से, तब अब्बे तोहरे ऊपर मुंगरी गिरी, नहीं निकल के यहाँ से भाग लियो। अरे नाही रे कलुआ, नाही, बताए ना सारे, यही बहाने तो इन्हें मुंगरी लेके आज कूटे के मौका मिला है, बताए ना। ई काम लेकिन बड़के बप्पा ठीक नाई हुए, तू बड़की अम्मा के मारत हौ। छोड़ो, अच्छा छोड़ो। बड़के बप्पा, तोरे ओर से बोलित है, 20 रुपया दे दो, नहीं भंडा फोड़ दिया। अच्छा छोड़ दो बड़की जिज्जी का, छोड़ दो बड़े जने, छोड़ दो, हट जाओ यहाँ से, हट जाओ। दादा हो दादा, ऐसन काम केउ करत है, हैं? मुंगरी लेके केउ मारत है? अरे बाप हो, मारिस मुड़वा उड़वा फोरी डारिस दहिजरा का पुतावा, एकर खटिया निकारा, एका भगवती माई लूटी के लई के जाए यही लागे। एक एक थरिया पेली ली दहिजरा का पुतावा, यार वार घूमी घर का एक्को काम नाई देखाए परी, ऊपर से आई मारी पीटी दादा। हे बड़के बप्पा, वो कुल बात छोड़ो, 20 रुपया हमें दियो, हम जाई समोसा वमोसा खाई।